अरे जाने कौने दिनवा अइबो हमरी तू रनिया, हम काटी दिना कैसे अकेलैया राम। का हो भैया? भैया, भैया नमस्कार। नमस्कार। बहुत गज्जान घूमत हो, का बात है? अरे का बताई भैया तोसे हम। हाँ, का बा? भा का हो? मार दाँत फाड़ फाड़ गायब है। तुहे बताई थे ना कि आज ऊ मिली रहा। के? हमार, अरे दादाई, हमार पुरनका ना। अच्छा, मलवा? पुरनकी मलवा मिली रहा। ओ, अच्छा। और ओसे फोने से बात भवा। अब वो आज फिर हमसे मिले, कैसी कैसी बाबू आए, वही हम भोला के गढ़वा मिलबे। अरे दादा, अरे दादाई। हम कहन कि अब तो वही मारे जाना तो जियरा बिल्कुल हमार खुश है। अब वही हम अंजादित है कि कब वही निकसे अपने घर से, कब हम चली हर से नहीं, वो हर से वही डब्बा लेके निकली, हर से हम लोटा डब्बा लेके निकलबा। हाँ, हाँ। बस बाजा बाज जाए। अब ना हो तो मोटरसाइकिल तो लिहा चले अपन। अब मोटरसाइकिल खड़ी है बा। तुहे बताए थे भैया ना, ओकरे गउँवा के चार पाँच जने कहत है हमरे गाँव में, हम्मे कहत है कि हमरे गाँव का रहिबो छिंदरई करे तो तोहार चमड़ी निकोल लेब। हम कहन कि मियाँ बीबी राजी तो का करी काजी। तो कुछ देखी नहीं का? अरे देखा तो देखा कि उनसे ही, उनके ऐसे तैसी हम कोनो कोई के डराई था। हाँ, और का? चलो घर तनी भर, चलो। कुछ और सेंट वेंट मार ले तब चली वही लागे घूमे। गोबर घर पे। अब तुम्हें बताए थे प्रिंस भैया ना कि अगर हम ना देख ली अपने वाली कहीं यहाँ एक दुइ चक्कर, तो तुम्हें बताए थे हमार जियरा बिल्कुल धक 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 धक। तो कौनो जान गया तो बोलता, भक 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 भक। वो आज ये जात रहे गोंडा पर। हाँ, आज वो कहिस रहा कि बाबू आयो तई गोंडा बाजारी में यहाँ। अच्छा। और कुछ शॉपिंग करे, खरीदारी। या भरिया हन पूरा। पूरा नोटिये से परसिया भरिया हन। हाँ, हम कहन कि 10-10 का है। हाँ, ऊ जानो नहीं, वो अकेले नहीं है ना। एक ठो अनाथ, सौ ठो बीमार उनके, लेकिन हमसे का मतलब? क्या मतलब? हाँ? तार कमा होता है। तो वह गोंडा कोर जाइत है और कहत है कि इश्कबाजी वो करे जो जान की बाजी करे। ओहो। इश्कबाजी वो करे जो जान की बाजी करे। वाह, वाह। खुद भूखा मरे लेकिन अपने माशूक को राजी करे। ये तो है। हम चाहे भीख मांगब, लेकिन हम अपने वाले छोड़ब ना। और जितने हम मुहाइत है ना, बिल्कुल जान लियो, उहो हम बिल्कुल ना मुहात ही है। अच्छा, अरे दादा, ई रे दादा। आओ चलो, ओकरा जे संदीपो भैया के यहाँ बुलाइ ली, तब वही लागे ओकरा संदीपो भैया बुलाइ ली, तब वही लागे गोंडा कोर चला जाए, हाँ? हाँ, वही वजह संदीपो है वहीं को। हाँ, वही संदीप हो। ए भैया, यहाँ। यहाँ आओ यार, चला जाए। हम तो कहते भैया कि यही मजा। भैया, आओ कमलेश भैया, अरे कहाँ? अरे यार, प्रेम भैया। फोनवा नहीं किया ना, तू का जौन गोंडा चले का गोंडा। हाँ, गोंडा। अच्छा, अच्छा। वो हमार जौन पुरनकी मलवा ही है। अरे दादा। यही तो पहिर ओढ़ के आए ना कि चली गोंडा, आज हमहू घूम आई। आज फिर हमें बुलाइस, कहिस बाबू आज आए जाओ। और भाई कुछ देखो भैया कमलेश, हाँ? आज मेरे पास रुपया है ना भैया। अरे यार। यार वही दिन लेके गयो तू यार, हमारे रुपया खर्च करवा भैया। रुपया की बात ना करो, हे देखो, बहुत रुपया। पूरा परसिया पैसवे से भरा देखी तो? एक बात जान लो, हाँ। हमार जौन मलवा ही है, हाँ, हाँ। वो कहे बप्पा बहुत खतरनाक है, अगर उनका कहूँ पता चलेगा कि हमारों का चक्कर है, अरे तो वहू क बलिहैं, हमहू क बलिहैं, साथ में तुहू क बाल डरिहैं। वो कह रहे हैं बप्पा क ऐसी क तैसी। हाँ। और छोलब, मतलब छोलियो घास चरइयो भैंसी, मतलब उनके बप्पा कुछ कही ना पइहैं तोहार। अरे हाथ हमार है वो हमार, चच्चा हमरे विधायक हैं। हाँ। ईंट से ईंट बजाए दिया जाई, लेकिन वो मेहरारू सच्चा है? तोहरे होई जाई। बस, बस। ईंट से ईंट बजाए दिया जाई। नहीं, और मेहरारू बताओ। अरे यार, छोड़ कब्बो ना जाई। ई बताओ, हम वैसे तो बिहावा कई लेई, लेकिन जवन दुई लड़कवे हमार घर एक मेहररुआ बैठी, उन्हें का करबे हम? उन्हें तो हमरे देखते ही हन। अरे यार। मतलब भाभी होए ना, तब एक चक्कर लेबे तो बाद में सेट हो जाए, हाँ? कुछ ना होई हवाई। हाँ, सेट हो जाए। ये जितना गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, श्रावस्ती, लखनऊ तक बमनी। खतरनाक लोग हैं। हाँ। सब बिल्कुल जानो खतरनाक हैं, हाँ? गलत कही थे। अरे, अब वही से डराए वाले होई हमरे लोग। एकदम से सीना चौड़ा के चलत हैं। इनका के तार विधायक है? चच्चा हमरे हैं विधायक। विधायक हैं इनका ही चच्चा। और चच्ची हमरे ब्लॉक प्रमुख। अरे तेरी। तो अगर मान लो कौनो कांड हम कई डारी, हाँ। तो संभार तो लेबे करबे। संभार लेबे, हाँ। तोरे ऊपर कुछ आँच ना आवे देबे। अरे चाहे तू जल के आग हो जाओ। सच्चे? जल के राख हो जाओ। तो एक बात जान लियो। हाँ। अब उनका लेके हम भाग जाब। भाग जाबो? अब छोड़ब ना उन्हें, देखा जब हम करे बप्पा कई भर जराइत है। लेके भाग जाओ। हाँ। तो कुछ खर्चा पानी हमें दुन का दे जाओ। मतलब देखो पैसा कौड़ी भैया लागत है वहाँ। हाँ। हाँ। घरा वाली मेहरारू लोग देखा ना जाए। देखो घरा वाली तोरे मेहरारू देखबे भाला। लाख 2 लाख दे जाए, अपन हमें लोग पार्टी पुर्टी करत, ज्यादा थोड़ा दे देब अपने। सच्चे? हाँ। अरे हमार दादा। अब गाजी गाजी तो हो ही जाए जा। चलो पहले गोवाना चलो, चलो। ओके मिल लीन जावा जाए, चलो। और कुछ सामान खरीदवा दी, बस ओकरे बाद में अपन तैयारी बना के बोरिया बिस्तर बांध के और उनका लेके फुर्र। चलो, चलो, ये दादा, ये दादा। चलो, नहीं तो दिया। चलो, चलो, आओ, आओ, आओ। अरे बाप रे। अच्छा, गोना के आज उनका लेके निकल जाबे, हम उन्हें छोड़ब ना, एका जान ले।